का हो भइवा? हाँ? का भा के खराब होई का, का पैदल जाता है? नाही यार, अब भाई चढ़ के जाब तो तेल न खतम हो गई। हो यार, गजब मनई यार, तेल कहीं खतम हो गया, तेल लेवे डराता है तो गाड़ी पैदल ले घूमबे। अब का करी यार, इतना महंग तेल है। अरे तो का करे, गड़िया ले घूमता भा, वैसे नहीं पैदल घूमा, बैठ के जा तू हो। राजू नहीं के गजब मजाक करे यहाँ, गाड़ी ले पैदल घूमता है। चला जा। जानता है। बैठा, चला जा। डराता, बैठा हो। तेले कहाँ ले घूमता, गाड़ी हो पैदल है। बैठा हो। ई कौन बैठो आई यार? इधर बैठा यार, घूम के। यार, ये सब एक से एक का आई यहाँ कार्टून का जनी कहाँ से, कौन कैसे बैठे था, कहो बैठे ना गाड़ी का? घूम के बैठा सीधा। यार, ये उल्टा बैठ गया यार, उल्ट जाबा, झटका लागे, पकड़ न पाबा, सीधा बैठा घूम के। अरे यार, कैसे बैठे तुम वहाँ? उनका लागत है कबो गाड़ी साड़ी बैठे नहीं, नहीं मुँह का। हाँ, बैठा ढंग से, पकड़ा, जा, निकला। देखे नहीं गिर। चला वाला पावत है, बस उसे ले घूमता है। अरे भाई, अबे सीखा ही तनी मनी। लग जा, मजे में जा, नहीं गिरा दे लड़किया कहाँ ले घूमता है पैदल है, पैदल ले घूमबे किस पे? का करी भाई? तेल की लेकिन जानता नहीं ना। जा, तेल डरावा कर, गाड़ी लेके ना आवा कर। एक से एक यहाँ गाड़ी ले यहाँ पैदल। ओ भाई, ओए, ओए। का हो लड़का, ये कैसे ले जाता है साइकिल यार? तो का करी? अरे यार, चला के ले जाबे कि ऐसे छिदाई कैसे ले जाता? खराब हो गई है, जल्दी का करी, का करी? गजब मनई यार। तू सब गाँव से पगलेन के आटे, का मैं एक जने मिले भाई, पैदल से गाड़ी ले जात रहे, और तू दू जने मिला है, छिदाई साइकिल ले जाता है, चला। टायरवा घिस न जाए, माटी न लग जाए। अरे महाराज, टायरवा कैसे घिस जाए, तू न थक जाबे यार, साइकिल छिदाई के ले जाता है तो। हम थक जाब, लेकिन साइकिल न थके हमार। यार, गजब मनई यार, चला के ले जा यार। खचाड़ हो जाए, का करबे हम तो? अरे, खचाड़ हो जाए तो आज बे सलामत रहे, तो गोड़ा दूसर साइकिल आई जाए। हाँ, हमारे पापा इसे खरीद दी है। फ्री में आवत है। खरीदिए है ना? फ्री में आवत जैसे खरीद दी है। अरे यार, तो तोरे कुछ हो जाए तो दूसर लड़के आई जाए। ना हे, दवाई करवा लेबे। अच्छा, तू दवाई करवा लेबे, मतलब मंजूर है, लेकिन साइकिल मंजूर ना है ना। हाँ। साइकिल खराब हो जाए, चले। हाँ, हाँ। जा भाई, फिर जा। जा, ले जा, जा। गजब, गजब, हाँ, इंसान भाई। बताओ, ये दुनिया पे साइकिल खियाई जाए, मंजूर ना है ना, अपने खियाई जाए, मंजूर। ओ भाई, ओए, ओए। का हो, ई का बात है यार? अरे यार, नींबू लग जाता है। कहाँ? आज वो जाते खेत में। अरे, ई कैसे लग गया है सर? अरे, साहब, रोकत है। अरे, अरे, रुका, रुका यार, ई कैसे लग गया था? अरे, साहब, खींचत है यार, कैसे रुकी? तू कहाँ जवैया है भाई? तू कहाँ जवैया है? हम लोग जाते खेत में। ये कैसे ले जाता है? No, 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 no. अरे यार, छोड़ो ना साहब। तू अपनी टेम ले जाता है, अपनी टेम ले कैसे जाए? रुका, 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 रुका। हाँ, रुक जा। डिसाइड करा कौन के ले जाए, तू ले जाबे, तू ले जाबे। अरे यार, हम काटे, हम ले जाए, की ले जाए? अरे, हम काटे यही। अरे, हम काट के भाग गए घरे, ई सार खींच के नीचे ले जात रहन, हम पकड़ लिए। तू एक जने ले जा ना, एक जने ले जा, एक जने दूसरा ले जा यार। हैं? आए का मैं ले जा आप। नहीं, रुकिए, रुका, रुका। के का ज्यादा जरूरी है, हमका। बताओ। हमका खेत रूने का है। गोरू के चरा थी मेरे खेत में। हाँ, तो तू ले जा, तू दूसरा ले जा, चला पकड़ ले जा बाबा। चला। यार, तू दूसरे ने उल्टा पकड़ लिया। अरे महाराज, ए, सुनो, सुन, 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 सुन। घूमा, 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 घूमा। जब तक सारे कांच खेत में रूने का है। घूमा यार, तू दूसरे ने कैसे अरे यार, हम खेत में जाओ, बोलने लग जाते हैं। ई कैसे घूमत है यार तू दूसरे? अरे, इस तरह नहीं घूमे, एक बार रुका, रुका, हम बतावत है। अरे रुका, अपना के नहीं यार, हे। अपना। तू, हाँ, अब सीधा पकड़े है ना, हाँ, वो मुँह ले जा। अब आराम से ले जा, उठावा, जा। अब जा। गजब, गजब पगले गाँव है। पेशाब बड़ा तेज लाग गया है, पेशाब कैली तो चली। भाई, आराम, आराम। अरे, हे, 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 भैया, हे, हमार साइकिलिया हो, हे, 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 हे। ए भाई, हमार साइकिलिया यार, दे जाता हो, हे। ए भाई, हे, हे, हे। ए भाई, हे। ए भाई, रुका, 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 रुका। रुका, रुका, रुका यार, रुका। ए, हमार साइकिलिया यार, यार। पकड़ा उनका तो से गड़िया जल्दी। अरे भाई।